अरे बाप रे। बढ़ गए। मिस्त्री बुलाए रहे यार, मिस्त्रिया ना आया अभी तक। ए आया, आया। कहाँ रहे यार मिस्त्री सुबेरवे से? अरे यार, इतना फोन आवत है कि 2 नंबर तक ना जाए पाए। ई तौलिए में चला आयो। का करी यार? पैंट नहीं पहन पाए रहे हो? अब इतना जल्दबाजी रहा कि पैंटवा ध्यान नहीं रह गया, तौलिए में। चलो, चलो, जल्दी हमार लइटिया चेक करो, चलो। चलो। ये काम जाई तो है नहीं? नहीं, नहीं, जाई नहीं। खड़ियाई दो, जानत हो तब का हो? वो वहाँ का है? अरे, उ तरवा वाला ले ली। अच्छा। चक्कर वाला। पकड़ो। मिस्त्री मोटरसाइकिल है, खड़िया तो ले लौटबो तो घूमे मिली तुम्हें। ई का है? लड़के यहाँ के बड़ा चंट है, मोटरसाइकिल ढुरावा करत हैं। जाए दे यार, लड़के हुए घुमाए ले हैं और का हुए। ये तोहार घर हुआ है? ये हमार बंगला हुआ, घर ना हुआ। अच्छा। हाँ। ये तोहार बंगला हुआ है? अरे चलबे, पुराने जमाना का बंगला हुआ है, बाबा मेरे बनवाएंगे। का बे मिस्त्री? अरे यार, इतना नीचे दरवाजा। पुष्पा बना तो तू झुकत ना है जल्दी। मिस्त्री। हाँ, चलो अंदरवा। अरे यार, ये भैंसिया मारी तो नहीं? अरे चलो, तू ना मारी, ये हमारा रास्ता हो आवे जाए का। आओ थे। हाँ। का भाई हो? अरे यार, मार दी बस, अब एक गोड़ हाथ कुल तुराई दी। नाहीं मारी, चलो। चलो। ये लइटिया बनाई दे। कहाँ है बनावे? कहाँ है वो? क्या है? ये वाला बोर्डवा देख लेबो ना, कुछ जलत है ना, पंखा उंखा चलत है यार, देख ले, साट तो नहीं है। अच्छा, कैसे यार, पहुँची कैसे पे? अरे चढ़ जाइए पहिया। अच्छा। कौन मेरे के मिस्त्री हो यार? पकड़ो एका। कितना पुरान हुए यार ई? घारी महिया का एसी लगवाई दी का? इतना बुरा जंगान है, निकलत तक ना है यार। तुम जो ना, हम डालो ले लिए। ए यार। का भाई? जाला वाला कुल लाग है यार, एक तनिक सफाई उफाई दिया करो। तुही बुलाई, तुही आज सफाई दिया करो और का? हम सफाई वाले मिस्त्री दिखाई। ठीक है। वो है? का? पिलास है? पिलास तो ना है, मिस्त्री है तो पिलास नहीं लेके आओ चाहिए। जाओ एक मिनट। ए, तनी बार ये तारवा पकड़ो तो। यानी में करंट ना है। यार, तू एकदम लंठ है का मिस्त्री? मैंने चूतिया समझत हो। ये देखत हन कि में करंट है कि ना है, लेकिन में ना है। मार डरबो तू ऐसे यार, नहीं तो ये काम ना करा करो। ऐसा थोड़ी ना होता है। पिलास लाओ। हथवे से ईंट दियो ना, चप्पलवा तो पहिने हो। वो लाइट है, कौनो रिश्तेदारी नाहीं हुए कि चला जाबो हाथ गोड़ जोड़ के बैठा के तुका पानी वानी पियाई। अरे यार, तो चप्पलवा पहिने हो, अर्थिंग छोड़ो ना ली। चमकाई ली, छोड़ी नाहीं। ठीक है, फेर के लाओ। अले, ले पिलास। हाँ। इतना बुरा जंगान है तोहार तार, सफाई नहीं पावत हो। का बा मिस्त्री, करंट मार दिस का? अरे पगलान है का? 25 साल से ये कुल करी तर हमका कैसे करंट मार दी? रे यार, तब ऐसा नाहीं करे के चाहे मर्दे, हमार तो सांस फूले लग, जैसे ससिया रुक जाई। हम मजाक करत रहन, हमें का पता कि तोहार हाफा दैया पड़ जाई। ऐसन मजाक ना करो कोई मिस्त्री, अब तुम्हें कुछ हो जाए तो मैं जेल जाए। अच्छा, दे बा, लुक से हो जाबो बा, छुट्टी पा जाबो। रहे दे यार, मिस्त्री बनाओ के बनाओ ना, दूसर मिस्त्री बुलवाए लाई महादेव तो से। चुप रहो, बनाई तन टेंशन काहे लेत है? हाँ। रुक जा यार, ये तरवा शुद्ध नाई जुटा रहा। रुको तो तुम्हें हम बताई थे, मजाक करत हो ना, हम मजाक करे थे सुता के। का भे यार, कुछ दगा वगा है का? हमरे संगरिया मजकवा करे रहे तो हमहू मजकवा करे रहे। जैसे यार देख, हम बनाए बनाए चला जाबे। तब काहे मजाक करत हब? तुम्हें कुछ हो जाए तो हमें जेल जाए के पड़त। अरे यार, अब्बे तो हमार काम तमाम हो जात। बाल बच्चे हैं का तोहरे? दुई ठो लड़के हैं यार। तब अब ऐसा मजाक हमरो साथे ना करो, हमहू नहीं करत तोहरे साथे। चलो ठीक है, लाओ। हाँ। अब्बे तो यार तू हमार कमाम कइ दे। बोर्डवा बनाओ बढ़िया से। बन जा तो रुक जाओ। दाल भात हो का, गप से धई लेबो। का करत है यार? अरे यार, बैठे नहीं ठिकात है। देखो, हम चेक करी तन जली तब बतायो। ठीक है। हाँ। जला? नहीं। बर गए। का बर गए हो? बल्बवा बराया और का? अरे यार, हम तो कही तोर घरिया और ये पूरा घर और बरे लागे, तारवा वारवा जल गए। यार मिस्त्री अपने कहे रहे कि जली तो बतायो, तो हम कहेन। अरे तो इतना चिल्लाए के चाही? रुक जाओ। करत का, तोहार कला हम समझ नाहीं पाइत है। अब देखो सुदेश। पहला नंबर तो जिंदगी में इतना डरपोक मिस्त्री हम देखे हैं। डरपोक नाहीं है। हाँ। चिल्लाबे इतना यार, तो हम तो कही बर गए पूरा घर है। थक गए यार मिस्त्री, हम बैठ जाई तनी भर। ठीक है। जला? जला, जला। हाँ, ठीक है। ठीक है। लागत है ई चड्ढियो ने पहिने है का मनो। रुक जा, वो बाहरवा चले तब हम इन्हें बताइत है। जलत है, जलत है। हाँ, ठीक है, ठीक है। होइ गए? अरे, होई तो गा, लेकिन ई जौन तरवा झूलत है, इनका फिट कइ दो। हाँ, ई तो सही होइ गया। तो तनी वायरिंग वायरिंग करवाइ लो, ऐसे काम चलइबो? माछी बैठत ही कइयान है। तू तो कहबो कि घरिये में एसी लगवाई दी, वायरिंग वायरिंग करवाई दी। बड़का बड़ा घरियो फूक दी हम आपन। बतावत हो, एका तनी भर सही करवाई लियो। ठीक है, करवाई देबो, तू एका सही करो पहले। ए, एक ठो लकड़ी ले आओ तो। लकड़ी का करबो? अरे डाले खत्ती। ठीक है मिस्त्री भाई। अरे मिस्त्री, लकड़िया। का ले आओ? का भाई? तूसे हम लकड़ी मांगे रहन तो तू पूरा बोर्डवा उठाए ला, इससे बढ़िया पेड़वे ना कटवा लाए होते हो। तो डाल दी पूरा बोर्डवा, बाहरिया चला जाते वलिया फाड़ के। लेबरवे काम पर रहने, हम पेड़वे कटवा लाए हुई। का करबो? ज्यादा ना बोला करो। का भाई? ये मैं कोची का हो? पलक नहीं धरे हो? पलक ना लिहा हम। कतका मिस्त्री हो, पलक नहीं ले हो तो लगा दे यार, पैसा ले लियो जौन होई तो। ज्यादा ना बोलो, पलक ना है हमरे पास। लाए होइत तो लगाए दीत, पैसा जोड़ लीत। चलो रहे दो तो हम पलक लाए के लगाए देबे, और का? चलो हम ऐसे जुगाड़ करके लगाए दीत हम। ठीक। ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, होई गए? होई गए। चलो। अब बरी ना? हाँ, बरी। ठीक। चला जाए? चलो। रुक जा, सामान ले ली। चलो। कैसे चला जाए यार? बिलगात ना है का? बिलगात है यार। चलो। अरे यार, फंस गया नहीं। तो का करी हम? आओ। घर बनवाया अभी। लायक बनवाए दी और का? नौटंकी करत हो। देखे लड़े ना। का भाई? तनी भर छतवत लदाई लियो। तो मिस्त्री मारा ना करो, पैसा से भी मतलब राखो, छतवत से ना है। मूड़ उड़ कुल फूट जाई। यह देख, पल्ला हइयो नहीं है, ताला लटकाया है। तलावा देख के चोर वोर आवत नहीं है। बड़ा होशियार बनत हो। तब का? लागत है चोरी करे हो भैया। अच्छा मिस्त्री, पैसवा कितना भा तोहार? जवन मना कहे तवन दे दे यार, सवेरे टाइम है। तो हमार मना कहा तो एको रुपया नहीं दे। ई कौन बात बा यार? अपने कहा तो कि जौन मन कहे तौन दे दियो, तो हमार मना नहीं कहा तो दिए। तो एकर मतलब कुछ देबे नहीं करबो, जौन मना कह दिया तो ना? अरे हिसाब से दे दियो अपन। कितना दे दी? चलो 200 दे दियो। ऐसे बताए दो ना साफ साफ। ई लियो। ई सब और ले लो मिस्त्री। ई कतका हुआ? एक चड्ढी खरीद लिहो। चड्ढी कब तक? अरे जब बनावत रहे लइटिया, जब बनावत रहे लइटिया तो हम बैठ के देखे तोहार कुल देखात रहा, चड्ढी खरीद लिहो। ठीक है। हाँ, अब बेइज्जती ना करवावा करो हर जगह। नहीं, नहीं, ठीक। घर मा रहेन तो कुछ बोले नहीं रहेन हम। ठीक है? चलिए। चलो। चलो।